फूटे जाए, सुलगा फूटे जाए, जरे जाए। ससुरारी रहा, वहूँ बनाओ खाओ, चूल्हा मूड़ खोसे रहा, और नैहरे आओ तो नैहरे चूल्हा मूड़ खोस दे पहुँचते। नीक नीक बनाई थे, नीक नीक बनाई थे। मम्मी, चाहवा का दे दे, गुल्ला दे दे, गुल्ला खाबे। अबे दे थे गुल्ला, गुल्ला खाबा, गुल्ला खाबा। तू तो हमेशा जरी रहतू भौजी। मरो रोवो चाहे गाओ, हम गए हैं कचाए। वो तीनों जनी गेहूं दरे जाए, धान काटे के बहाना गए हैं, हुरदंगा मारत यही खेते महिया। हम यही दोनों टाइम खाना पानी बनाई, चौका बर्तन करी और दू ठो लड़कन देखी, कान कौन में देख पाई हम। और माई के हमरे आँख दीदा फूट गए, बह गए, उनके आँखी में कच्चा फूट गए, देखात नहीं है। अरे बच्ची, बचा ले बच्ची, बचा ले बच्ची, बचा ले हमें, बचा ले। का होई गे रे माई, का होई गे, काहे तफरा तफरी कइके भागत है? अरे बच्ची, बचा ले हमें, मटकी ललकी दखिनहिया तीनों मिली खदेरे हैं, तीनों मिली खदेरे हैं दादा, बचा ले हमें, हम कहाँ भाग के लुकाई गई रे दादा। आही रे मोरी मैया, आगी के लागे जाए, बूढ़ा हुए एक तरसती रही, बूढ़ा हुए एक तरसती रही है। पतोहो से बेहत्तर भई बाटी, ऐसन है डर बाटे कि पतोहिए ने काटी खइहैं, भागत हैं डर के मारा। अरे बच्ची, बताया ना कि हम छपरा चढ़ गए बापे, बताया ना हमार बच्ची। हम का करे बतावे जाई, तीन पतोह बाटी, तीनों पतोह का रानी बनाए घुमाओ, बिटियन का तो वैसे नौकरानी बनाए रहू। बड़ी जनी आई तो सैती माजी बनाई खवाई कुल हमही करत रहन। कौनो नीक निउर बनत रहा तो बनाए नहीं पावत रही, झगड़े के के ठान के बैठत रही। छोटी जनी आई तो उन्हों दाई है हाल, सबसे छोटी जनी आई तो उन्हों दाई की है हाल, सबके दाई है हाल रहत है। बिटिया नौकरानिन भई रहे, बनाए बनाए नीक नीक ठुसावे, ठूस लियो अपन पल्ल रहो। अरे दादा, बूढ़ा कहाँ गई? कहाँ गई बूढ़ा, कहाँ गई? बच्ची, हम बूढ़ा आई बाटे, ये बूढ़ा आई है। का जानी, हम नाई जानित बाटे बूढ़ा कहाँ है, कहाँ नाई बाटी। तू जाना, वो बूढ़ा जाने। हम जानित बाटे कहाँ है। कहाँ गई बूढ़ा? कहाँ गई बूढ़ा? अरे मोरे माई रे, अरे दादा, हम बहुत बचुला गन, बहुत बचुला गन दादा। अब तो वैसन पतोह बाटे कि धर दे, हथवा एक उठाई दे तो मरना मौत हो जात। अरे बाप। हम नाई जानित महाराज कहाँ गई बूढ़ा, वो नहीं तो हम हेरित है। चुप, चुप, एकदम से चुप, चुप। ए बताओ, केउ जनी इनके पटीदारी काहे करत हो सब जनी? काहे करत हो इनके पटीदारी? जब हम बताए दिहान कि तोरे सब चौका बर्तन कुल करो, खाना बनाओ और मोटका के पटीदारी ना करो, तो काहे करत हो रे? काहे करत हो तोहन? महाराज, उनके सबके गलती नाई है, हमरे गलती है महाराज। हाँ, हम ही बनाई तो नाई तो खाना। हाँ, खाना तू ही बनावत हू, नीक नीक खाना बनावा के हो सुनरका। महाराज, हमार कौन काम है? हमें बताई दिया जाए, हमार कौन काम है दादा, हम आपन काम करी। हाँ, तो आपन आपन काम सुन लो। ललका सुबेरे उठ के खेते जइहें धान काटे दखिनहा, और बहिनी जो सुबेरे उठ के चौका बर्तन कइके खाना बनइहें, और बूढ़ा 500 रुपया दइ दे, सबेरे हम जाब बाजार, धनतेरस है, सामान खरीदे। और जरा जाए हमारे 500 रुपया नहीं, हम 500 रुपया कहाँ से दे दे? बताओ, लाल एतना डरवाए धमकाए कहीं हमसे रुपया लेत हैं। महाराज, जौन आप कहा जात है, तवन हम कुल काम करबे, लेकिन महाराज, हम रात में बहुत सपना देखी थे, हम उ सपना न देखी। उ सपना तुहे हमही देखाइत है। और सपना महिया तू हम्मे 3 किलो सेब दिए कह रही हो ना, दियो रहा? दे रही हो? पहले उ 3 किलो सेब, 5 किलो लड्डू, एक ठो साड़ी और सोरहो सिंगार लाई के हमरे ऊपर चढ़ाओ, तब हम मानब। महाराज, महाराज, बम्बई से ती पैसवा आई जाए दियो। हाँ, वही गए बाटे कलुआ बप्पा, एको रुपया नाई भेजिन बाटे। जौन भेजे रहे तौन ही करवा चौथ महिया कुल खतम होइ गया महाराज। साड़ी लायन और टिकुली लायन और बिंदी लायन और कजरौटा लायन और का बोलत चूड़िया लायन, कुल सामान लइके आयन, कुल खतम होइ गए महाराज, अब कुछ नाई बचा है। सुन लियो, बुढ़िया ई जौन चिलरहिया तकिया धरे है, वही चिलरहिया तकिया और कथरी महिया धरे है कुल मिला जुला 10,000 रुपया। ऊ 10,000 रुपया निकाल के और लई जाए के मोटका के दे दियो। मोटका के दइ देबो तो हम पाई जाब, वह हम्मे लाइके दइ देहैं। अरे हम चाहे मरि जाई, लेकिन हम 1 रुपया न निकारब। कहूँ देख तो नाहीं लिहिस रहा मोटकी भैंसिया, लागत है हथिया देख लिहिस रहा तबे ऐसन भगल किहे है। हमें तो लागत है भैया आधा से ज्यादा भगल किहे बाटे, लेकिन अब काउ कही, ई घरा भरे डेरवाए ले गए हैं, डेरवाए ले गए हैं, सब डेराता है ऐसे बहुत। काहे से एक तो देहिया से है जबरदस्त, जहाँ धई देती लात तहाँ, केहू हमसे भरे नाहीं रहती, केहू हमसे जाए। महाराज, आप जौन कहबो हम तौन करब, लेकिन हम्मे डेरवावो ना। हम बहुत डेराई जाइत है, ऐसन डरावनी शकल बनाई लियत हो तो बरवा पूरा छितराई लियत हो। ए कवन महाराज हुआँ है करत बाटे? कुल ढकोसलाहू, मैं के लुकान रहब, ना एको रुपया देब, ना एको पैसा देब। और जब होश में आई गई ना, अरे तो हम सोटवे से सोटहरब। महाराज, जौन जौन कहबो हम तौन तौन देबे, लेकिन हम्मे डेरवाओ ना, हम बहुत डेराई जाइत है, डेराई जाइत है रात में। महाराज, जब उठे के होत है ना, तो हम उठते नाहीं है। लड़कन के हम पैम्पस पहिराए के सोवाई देइत बाटे, बाकी बड़वार का करा जाए। हाँ, तो एका मोटकी के नीक नीक खवाओ, नीक नीक पहिराओ, एकर सेवा करो, समझ जाओ कि हमार सेवा होत बाटे। ठीक है, जौन एका खवैबो तौन हम पाइब, जौन एका पहिरैबो तौन हमें मिली, जौन एकर सेवा करबो सब सेवा हमार होई। ठीक, तो जाओ एकर अब धान कटावे ना लइके जाओ, अब की धान कटवायो है ऐसे, यही के नाते हम बिखड़े ना है, अब घर हम तहस नहस कइ दियब, नाहीं तो अब एक से कौनो काम ना करायो। महाराज, भवानी परे जाए, सुलगा फूटे, आगी के लागे, हम कुल काम कइ लियब, लेकिन बड़की जिज्जी कौनो काम न कहब, कौनो काम। महाराज, हम दोनों टाइम खाना बनाइब, लेकिन अब कबहु न कहब कि हम नाहीं बनाइब।